बस करा बाबू, नहीं जराई गया, बराई। अच्छा, बस करा, निकल आवा, हाँ, निकल आवा। बस, बस। हम बानी 17, बलमुआ 23 साल के। हम बानी अरे, सब कहाँ जा रहा है नो अपन बोरा बिस्तर लेके? कुंभ के नहावन है क्या? हाँ, अब नहावन चलते भी, अब सब जात हैं, तब कहा था। वह देखा था, सबके गाड़ी साइडियन पर डिपो को हम बाटे देखा, तो लागत बुक करे हैं सब। जइहें सब नहाए, हमहू नहाए जाए बा। 107 साल जिया है, अगर नहाए न जाए तब है। जिंदगी कम भरोसा ना, कब जियब कब मरब। हमहू जाए नहाए ले, बड़की पतोहिए बोलाए देखी, व्यवस्था करे तब महू जाए, गाड़ी वाड़ी बुक करे तब महू जाए नहाए आए। जिंदगी के भरोसा ना, कब जी कब मरी। का बड़की पतोहिए बोलाए। पतोहू, ए बड़की पतोहू, अरे सुन ले तू पतोहू, सुनता ही ना है इनके। एरी बोलावत है, घर में का नहीं का हली हट गए। ए पतोहू, पतोहू। अरे बाबू बोलावत हन का? का ये ना रे फारत रहा हरदम? रुका देखी तो, ना तू चुकरत रही। का हुआ है नरी फारत, का हुआ है? अरे बेटवा, हम कहत रही, देखत हवा। का देखी? सब कुंभ के नहावन में जात हन, हमहू नहवाए देता चलता। का? अरे कहा था सब कुंभ के नहावन में जात हन। का करी हम? कुंभ के, का करी हम बतावा? अरे बेटवा, हम कहा था हमें चलता नहवाए देता। हम नहवावे अब ना जाब, जानता, जो जाए खुद चला जाए। अपन मेहरारू के लिया था, तो तुहूँ लिया चलता। कब कहता? मेहरारू के? ना हम जाब, ना हमार मेहरारू जाए। तुको जाए खुद चला जा, तू बार पर रही। अरे बेटवा, हम कहा जाए, 107 साल जिया है, अब हमार कौनो भरोसा ना है, कब मर जाए। अब भाई, और चुरोइया है, बोलो हमरे, और चुरोइया है, हाँ? इतना दिन कम जिया, तू मर जा, कौन दिक्कत नहीं? अरे बेटवा, तू बड़वार आ, के का कही जब? छोटका बेटा ना तू जाइन नहीं पावत। बड़वार आई त का करी हम, तुका तोरे ऊपर लुटा दी पैसे कुल हम? अरे बेटवा, एका ना कहत है कुल हमरे ऊपर पैसे तू लुटावा। तब? हम कहत है, हमें चला कुंभ के नहावन, नहवा जावा, तो से कुछ कहब ना। बाबू देखा, हम ना जाए पाउब, ना हमार मेहरारू जाए पाए, हम बात बताई सुबह साफ, जानता है, तुका जाए कोई अपन चला जाए। चला ठीक, दिन जा, दिन जा, जवन कुल जमीनिया बा ना, उ छोटका लड़कवा के लिखा है जब बस। जमीनिया चाहो छोटका दे दे, चाहो जेका दे दे तू, चाहो देवे जिनका तू ले चला जाए घटो पे। हाँ। हमका ना चाहिए। अरे जा, जा, जा। हाँ, अब नरी जिन फारा। जा। हाँ, जा राजू। अब चल आ जिन। आ गया। हाँ, कौन काम करता हमने? बेटौना, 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 नरियात रहबा। अब नरिया जिन, अगर नरिया ना, तो इसे बुरा को होए ना। जा, जा। हाँ, चल आ जिन। अनहान पाल पोस के इतना बड़ा करेन, सारन आ जाए, हमरा सीने सारन कूदत हैं। अब रुका, छोटकी पतोहिया बुलाओ देखे। ए पतोहू, छोटकी पतोहू, पतोहू हो, पतोहू। कहा जनी का बाबू कब्बे से बुलावत हैं, धाय बड़की पतोहिए, धाय बड़का बेटौना, अब छोटकी के चलात हैं। खाना वाना बनवत होए, और अंदर इतना घर में साला सुनवाए ना, रसोई इतनी अंदर बा। रुको, रहा एक काम करी, ठंडी इतना पर इनका बिना इतना व्यवस्था करे रही, लकड़ी तापत ना है, लेकिन तब चोकरत रही। एक काम करी, जाई हम ही सुन लेई। छोटकी पतोहिया ना सुनत बा। ए पतोहू, अरे राम हो। का बाबू, का चिल्लात, गोड़ ओड़ पिरात बा? नहीं, नहीं बेटो, गोड़ ना पिरात बा, और देखत हा, सब कुंभ के नहावन में जात हन, कहत है, हमहू सब नहवाई देता। हाँ राजू, कहो बाबू, सब कहाँ जात है नी? अरे कुंभ के नहावन देखत हा, वो प्रदीपक वाली गाड़ी साइड में लग गई है। अच्छा, सब नहाए जात हैं? हाँ। तोहार का विचार बा? अरे कहा देख चलता, हमहू नहवाए, अब तो 160 साल जिया है कुछ तो। शाबाश बेटा। एक काम करा बाबू। हाँ। 160 साल जिया है ना? हाँ, सही कहा था, चाहे जब मर मिराई जा। हाँ, तो भरोसा ना आई। एक काम करा, का करी तब, अपने मेहरारू के भेज देई? अरे मेहरारू, तू चला, अपने मेहरारू के लिया चला। एक काम करा, मेहरारू न जाए देबे। वो काहे से जाए न पाए। हाँ। वो काहे से चला? अब हाँ, दुइ तीन लड़कियां न, उन्हें लड़कियां के देखे, एक काम करा, हमें लिया चलब ना। हाँ, हाँ। बड़का भाई ना जाता है ना? नहीं, वो ससुर अंग्रेजी छाटत हैं। सब दिन अंग्रेजी छाटे ना, न छटिए। एक काम किए, देखा, सेवा करबे मरद बिराद ने, हमारे नमो लिख दिए। अरे बेटवा, हम बड़का बेटवा ज्यादा चुकाई देहन। ना। अगर तू ना सुनबा, हम छोटका लड़को को नाम लिखाई देब। जौन गाँव में जमीनिया बा, उनके नाम लिख दिए, जौन सहरवा वाली में ना, उ हमरे नाम लिख दिए। अरे बेटवा, हम कहा रही हो, ऐसे कहीं ससुर के कुछ ना लिखे बा उनकरे नाम में। नाहीं, थोड़ बहुत दे देबा, नाहीं सरो कुल पपवा तोहरी नाहीं, जैसे तू इतना पाप करे आ ना, वैसे हमहू भोग परे, हमहू नहाए जाए परे। अच्छा। एक काम करा, जाई मेहरारू कह दी, लका लक कपड़ा उपड़ा बांध दे। हाँ। चली नहीं अपनो सब। हाँ, हाँ, हाँ। अब देखा, बड़का बेटौना सार काहे पर ना सुना, छोटका बेटौना देखा तुरंत आए, कहे, "का बाबू, का परेशानी बा?" अब ससुर बड़काऊ आन, कारण का हुआ ना री फरकाई, कौनो बोले तरीके है। धई लेत ही, जौने चल ई बहाना हमहू नहाई लेबई। फटाफट कुल धई लेई। लोटवा धई लेई। अरे कि नहा। बेटवा, हाँ बाबू। हम कहत है कुल रखा समनवा। कुल धई लेई नहीं बाबू, एक दो सेट कपड़ा तोरो धई लेई, स्वेटर उटर, ओकरे बाद थोड़ सा राशन पानी गठियाई लेई, जैसे भूख उख लागे वहीं बने खाई लेबई। अच्छा, अच्छा। ने? हाँ। एक काम करिए, और चलिए। कुछ मार टमाटो वमाटो रखे हैं। कुल धरे ही बाबू, अच्छा, कुल। अच्छा। का बाबू जाता का? अरे सारे, तो क्या करेंगे यार, जब भाग पहले भाग। का करे भगावत है? ए भैया, जाते हैं बाबू के लिए जाते हैं नहवावे। अरे एक काम करा बाबू, जानता, छुटको जाते ही बाटे। हाँ। पैसे दे देते ही, हम जाए चलने पाओ, पैसे दे देते ही, चला जाए लिया के। का करब पैसा राजू, तू पहले जा राजू। छोटको जब जा, पैसे कौन जरूरत, नहाए के वहीं के बाद जा, तू पैसा ना लागे, पैसा अरे तो लागे। ठीक, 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 लागे, लागे। ए भाई, दे दिए पैसवा, हम जाते ही पैसा दे दिए, ओकर बाद जाते बाबू नहवा के लिए। हाँ, जान का नहवा दे, उनका पैसा दे दे तो का, हाँ? हाँ। जो उनका ले दे रहे, ले ले। चला ठीक बा, लिया चल मेहरारू के। अरे यार, राजू का मेहरारू के लिया जाबा? अच्छा हाँ, जाए, हम तो रहे हो, जल्दी चला। उतना भीड़ी में भाई, कम से कम गिर पड़ जाए। पैसे लेता ही हम, पैसे लेता हूँ, हाँ? जा, जा। ए बाबू। अरे राजू, तोका का ओकर सारे परेशान करे यार? तोका यही पता ना आई। हाँ। जवन कुछ पाउब ने, गोलइये सोलइये खरीद ले, चाट ओट खाए ले, फुलकी उलकी खावे, मजा आए। पैसो कुछ लेहे चलता, जवन पावा करा, लेहे रहा करा। अच्छा, चला ठीक बा। हैं? हाँ। तोका बिना लंगोटा उंगोटा बेसाई देबू ही। अच्छा, हाँ। चली तब, चली। हाँ, अब चली ना, आवा। लेट ही होए। बाबू, ए बाबू, अरे अउबा जल्दी, लेट होत बा अब। अरे बेटवा, आवत ही, आवत ही। बैठे, बैठे जल्दी। हाँ, बैठे। अरे, चला। आराम चला बेटवा, गिराया जी। पैदरे ले चली क्या? अरे नहीं बेटवा, चला। नहीं का पैदरे ले चली? पकड़े रहा कस के। लेकिन एक सेकंड। बाबू। हाँ। त तेल भरवाई ले तब चली। अतना फरक बा उमरिया में, कमरिया ता दुखइबे नु करी। बेटवा। आय। ए। का बाबू? कहा थे कितने के तेलवा भराए हो? अरे 500 रुपये दे रहा, 500 भराए है। अच्छा, अच्छा। हाँ, अब एक काम करा। हाँ। चला कुछ खिवाई दे, 2 घंटा से गाड़ी चलावत है। हाँ, उ तो देखत है राजू, एकदम हवा लागत बा। अब चला कुछ खा ली तब चलब। चला, चला। चला। 500 दे रहा, 500 तेल भरा दिए। हाँ। अब टेंशन ना आई। नाही, अब कौनो टेंशन ना, भरू के बा तेल, अब भर चला हुई सीधे। प्रयागराज का महाकुंभ है, महाकुंभ है। जाना बाबू, हाँ। एक काम करा, हाँ। ऐसे चली, शॉर्टकट रास्ता आई। और का? एक ही चला, बहुत भीड़ होए ने। हाँ बेटवा, ये कहीं चला तब, चला। ऐसे, कैसे चल पा? ऐसे लिया के चली तही। हाँ। एक ही चला, चला, जल्दी हो जाए। हम बानी 17 बलमुआ 23 साल के, भौजी रे जिनगिया रख खतरे में डाल के। कतनो होखी नीमन ता सतैबे नु करी। उतरा बा, उतरा। अरे बेटवा। कहो बेटवा, ये भीड़ उड़ ना आई बे? अरे, ई हमारा शॉर्टकट में लई आई, शॉर्टकट में लई क्या है, जोने जल्दी नहाए, चला चलिए। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, चला, अब आओ चलिए। लेकिन एक सेकंड। बाबू। हाँ बेटवा। चला, अब मेलम पहुँच गई, चला नहवाई दी तोका, ना पे जावा जड़ाई तू। हाँ, हाँ। आवा। बाबू, हाँ बेटवा। एक काम करा, पहले एक गोड़ और धइले, हाँ। तब चली ने। हाँ, तो एक, हाँ। गोड़ रख ले। चल, अब एक काम करा, नहाई, चला, नहाई का आई, हाँ। अपने सब, आवा। आराम आराम से आवा बाबू, आराम आराम से। आई गिर जाबा बहने। आवा बाबू, नदी लगे या पहुँच गए ही। एक बार साइड कर लिया क्या है ना, जौने भीड़ ना होए। हाँ, नाही बेटवा, सही कहत है। हाँ, जौने नहवाई दे। आई नदी? क्या नदी आई के? हाँ, हाँ। एक काम करा, हाँ। अब ज्यादा देर जिन लगावा। हाँ। एक काम करा बाबू, ला, ला, जल्दी से पकड़ा। अरे, जूतो तो निकारी ने। अरे, वैसे नहाता लगभग का जूतो निकर पाए। बस करा बाबू, ना जड़ाई जाबा, रहा, अच्छा, बस करा, निकल जावा, हाँ, निकल जावा, बस, बस। बेटवा, अब नहा ले, अब चला घरे। नहा लिए बाबू? हाँ। चला रे, मेला वाला घूम ले भाई, तब चला चले हो, ने? एक काम कर, चला। चला। जूतवा ले ले जाते में। चला, चला, आवा। महाकुंभ है।